आज तो गांजा आजकल धंधा बहुत तगड़े चलता है। मालिक अउते हुइहैं, एक कस्टमर लइ गवे, रहन दे। हाँ। का से पिरथू? हाँ मालिक। ले पकड़ा, पुरान हिसाब देखा, कितना बेचे बेचे है। अरे मालिक, तुरंते, ओमा देरी कहाँ होई? पुरान हिसाब तुरंत देखत ही। 80 पुड़िया एक, 15 पुड़िया एक, चार पुड़िया एक, 400, 1100, 7500, 8000, टोटल मालिक 1,20,000 के धंधा भा है एक महीना में। अच्छा। जेमा 20,000 रुपया केवल मिला है। और 80,000? 80,000 तो उधारी हुई है, 1 लाख उधारी हुई है। 1 लाख? हाँ। और तू 1 लाख के उधार देबे हो? मालिक, तुहिन तो भेजा थे, जा चला जा, बता के ले ले पृथुआ से, जे आवत हमका का, हम देत रहे, नोट करे जात रहे। उनका तो उनका ही डूबे। अरे मालिक, करे के परबे करी, अब हम तहाँ नौकर, तू हमार मालिक। हम कह दे पेड़े पे चढ़ जाओ, चढ़ जा। अरे मालिक, चढ़ जा पेड़े पे। हम कह दे इनारा म कूद जा, कूद जा। इनारा म कूद जाबे, हमा कौन भेजा है? इनारा कूद जा, निकरू अबे। हम कह दे सियार मार के खा डालो, खा डालो। अरे मालिक, सियार के खा। कहते हैं बकरा खाए ला, मुर्गा खाए ला, अंडा खाए ला, मछली खाए ला, एका तो खाऊ सकत है। अब तू कहबा सियार मार के खाए ला, सियार कहाँ मार के खाए पाउब हम? अब सुन ले, अब केहू चाहे जे आवे, चाहे हमारे बप्पा आवे, चाहे मौसिया आवे, चाहे फुफ्फा आवे, केहू का नहीं दे, उधार न दे, एको मनई का। ठीक है मालिक, कही जाता भी एक जने को उधार एक पुड़िया ना देबे, चाहे जे आई। एको जन केहू को उधार देहा ना। बिल्कुल ना देबे। सब उधार के पूरा जितना उधार है सब पैसा वसूला। एक पैसा को उधारी ना दे मालिक। उधारी जितना सब वसूला। वसूल लीन जाई कल चल के। ठीक है, वसूला। ना दिए तो ऐसे हूल देबे। हाँ, ठीक है। हाँ। ठीक है। ठीक है। वसूल ले सब। ठीक है। हेलो, हाँ, 12 पुड़िया, ठीक है, पहुँच जाई। ठीक है, ठीक है, पहुँच जाई, पहुँच जाई। ठीक है। और उमेश? ठीक है, का सब मौसिया? हाँ भैया। कैसे आया? यार, एक नेउतवा भेजे आए है, वही नंटुल्लवा के बारात परी है 8 नवंबर का, चला आया सब जने। चला, ठीक है। हाँ। आ जाओ, आ जाओ। और भले है? हाँ, हाँ भैया, भले। चला मौसा, कुछ खाए पी ले। नहीं भैया, कुछ खवावा पियावा जिन, वही गंजवा होत तो मंगाए लेता, पी लीन जाता दो तीन घूंट। गंजवा तो जा हुआ है, पृथ्वीवा है। पृथ्वीवा वही से जा ले लिहा। चला ठीक है। हाँ, जा। जा फिर ले लिहा। हाँ, हाँ। साला गांजा धंधा बहुत तेजी चलता है। ये सही। हाँ भैया। गांजा वांजा है कुछ? पुड़िया सुड़िया? आहे तो, पैसा वैसा ले है ना? पैसा वैसा, अरे भैया, पहले तो मलवा देखावा कैसे है? मलवा तो दिखौबे क्या, मलवा में पास जानता है, नंबर 1 क्या है, एक फूंक में जानता है, चारों धाम दिखाई। ये तरह रखे हैं माल भैया। हाँ, माल इतनी स्टैंडर्ड रखे। अच्छा, जल्दी दे देता टाइम भैया, चला जाए दिन, कोनो और आई तो फिर। नहीं, रुका यार, हमें देरी का ही बात क्या है, तुरंत लेके आवत ही कि दुकान। जल्दी ले आओ भैया। तुरंत लेके। आजकल धंधा हमारा गांजा बहुत तेज चलता है, कौनो ठाई दाएं बाएं तो है नहीं। देख ली भैया, कौनो ठाई दिखात उखात तो नहीं है, दिखात तो नहीं है। मस्त माल है। ले आओ। लाओ। एका जल्दी चुप्पे धइला जेबी में। जा, जा, जाई। जा, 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 उमेश के मौसिया ही हमका जनते नाही तू। जहाँ उमेश के मौसिया हुआ, जहाँ जे हुआ। हाँ। हाँ, हमका पैसा चाहिए बस। लिख ले। ऐसे ना हुई यार, पैसा हम लाओ। उनसे बताए देब, दे दई है भैया। ऐसे कैसे बता दी हैं? अरे, पैसा देबे कि नहीं? हैं? कितना है भैया, कितना भाव पैसवा? 500 रुपया। अरे तो उनसे ले ले ना, वो नहीं तो भेजे हैं हमका। तू रुका पहले, कहाँ रखा सामान, कहाँ रखा हमार सामान, कहाँ रखा, कहाँ रखा हमार सामान, कहाँ का सोरे? जा, उनके मौसी है। खराब करत रहत है। मालिक कहे यहाँ केहू के देहा ना। का ई मलिकवा फोन करत है कहे बिना? तो सही में के तो मौसिया नहीं रहन। हेलो। हेलो। हाँ मालिक। अरे हमरे मौसिया गा रहे, उनका एक पुड़िया तई दे देहा। एक बात बताई, अब एक सुबेरन सहेज के गया, चाहे मैं मामा हो, चाहे मौसिया हो, चाहे मालिक आवे, चाहे जे आवे, चाहे बप्पा आवे, चाहे हमरे अम्मा आवे, केहू के देहा ना, और देब ना, चुप्पे चाप फोन रख देहा, मूड आ बहुत हमार खराब, रख फोन। तो साला है, पिरथुआ जौन है, फोनवे काट दीस, तो डांटत है, चाल दीस नहीं का मौसिया के हमरे। चली देखी तो। हरिया लूट हो राजा, गांजा मरवा बिकाई तो। एक काम करी, गंजवा के 4-5 महीने के पैसवा ली घपला के, और लाता एक ठी राजदूत, अब मेहररुआ बैठाए के पूरे प्रतापगढ़ में टहराए दी। अरे नमस्ते मालिक। नमस्ते। का हो? हमरे मौसिया काहे मारे हा? मौसिया नमस्ते। कहाँ है मौसिया? कहाँ है मौसिया? अबहीं नहीं जो आ रहे तो काहे मारे हा? काहे देहा नहीं पुड़िया? अरे मालिक, तू कहे रहे ना कि हमें जहाँ मामा आवा, जहाँ हमरे अम्मा आवा, जहाँ हमरे बप्पा आवा, जहाँ हमरे भैया आवा, केहू के देहा ना, यही खातिर नहीं दीना। अब जौन कहबा वही करब, फिर अब लिखा पढ़ी कइ दी। ठीक है, और बतावा ई। हाँ। हिसबवा का, का भुआ मिला पैसा? जब गबे भे नहीं वसूलिन करे तो हिसबवा के पैसवा कहाँ मिली? गया? लगे बिटिनी टहरावत है, पता लागे कि यार, इतना गाँव में पैसा हो गया तोरे लगे। ई नहीं कि हमार तनखइयो दे दी, चला जाई, मेहरारू खाती करवा चौथ आवा रहन, कुछ खरीद ली। लावा कुछ हिसाब उसाब भा, लावा जा पैसा ले, वैसा। 20,000 रुपया आई है। भाई ले। और? अरे तो जौन आवा वही उतना तो देबे, और का, कतो भाई हम अपने जेबिया से कतो भरब का तू का पैसवा? का यार मालिक, तू तो ऐसा ऐसा बात करत है। चला ठीक है, देखा धंधा वंधा होता है कि नहीं होता? धंधा तो बहुत तेजी से चलता है तहार, देखा ना, जितना आवत है सब नगदी काम होता है। चला ठीक है। कैसा भैया? हाँ। मला तोला तहा कहा कुछ? हाँ यार भैया, माचिसिये नहीं मिला यार। माचिस ओचिस ले आ नहीं? माचिस यार तो नहीं लाए यार हम। हाय, हाय, हाय। मिल गए। अरे राजा, चला फिर हमहू बना ना, कौनो लखत रहे मुंडा उंडा देखाए, तो हमहू माचिस ओचिस मिला तो पिया जाए। भर, भर, जल्दी नहीं, अबे जाए का है काम पे। हमहू का चलाई का है यार। ला चला, मारा, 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 माचिस मारा। ये चढ़ा उढ़ा लिया ना। दोहाई अंडहा बीर बाबा महाराज, लैला जौन लेक पावत होवा, पाई जा, हमहू का बचाए रहा मालिक। ए दोहाई अंडहा बीर बाबा महाराज। चला लगावा। खींच कस के। अच्छा, तीता तो है यार। अच्छा, तीता था, खींच जल्दी, जल्दी। नहीं पकड़ी। कहाँ पता दे तेरा, तीता तही आया तो पता आता ही नहीं आए। तो फिर खींचा। पकड़ावा जल्दी यार। ला। ले पकड़ावा। या। बूती दे है यार, तनी तो थुलदावा एमा, माटी माला यार। खींचा, खींचा जल्दी। है, एमा कुछ सुलगती नहीं ने आली तो। नहीं सुलगत? हइये नहीं ने माया देत है यार। ए, जा दूसरा लेके आवा तू। पैसवा दे। पैसवा दा लेके आवा। और फिर तू? हाँ हो, सिकरू लाल, का हाल है? ठीक है, कब से गांजा उंजा पुड़िया सुने हैं बेचब शुरू कइ देहा। दिमागवा तहार तनी खिसक गा का? और जौन पैसवा उधारी कइ गा है, का वो गंजवा दूसरे से खरीद के जात रहा का अबे तक तू? हाँ यार, चला 1.5 रुपया तो है, लइ ला। 1.5 रुपया नहीं है, हाँ। तो अपन हिसाब देखा सिकरू लाल, देखा, 10,500 रुपया है तहार। बियाजो जोड़त है का? बियाज नहीं जोड़त यार, तू तो ऐसा कहा था भा मुरवे मूड़ दे दे, तू बियाज देबा। चला ले, माल निकारा, चली। लाओ पैसा दे। खाता में लिखा। खाता में लिखत? भाई मारब कनबोजवा भाई, हरे रोज ये बार बार खाता में लिखवा बता। ला मालवा दे। ले जाओ तो हमको पैसा दे, जाएंगे। पैसा लाओ। कितना भा? 500 रुपये लाओ। 500 लाओ, ये 10,500 होक चाहिए। 500। पूरा हिसाब दे पहले। पूरा मिल जाई। जा पहले माने पुड़िया लाओ। पहले ओका कब देबा, ये पहले बता दे हमको। अरे मिल जाई, जब कहा था 1.5 रुपया तो है। कैसे यहाँ देते? मार बाप, हवा परत है तू का, हाँ? अरे पिरथू, हमका मार के तू अच्छा नहीं करा, तोका ज्ञान, तोका हम दे 10,000 रुपये ली। जा तू पहले ज्ञान लेके आया। गांजा के पुड़िया पहले लेके आवा तू। चला ठीक है, ठीक खड़ा रहा, लेके आवा तू। खड़ा है पिरथू। हाँ। अरे यार, ये सारे उधारी वाले से तो जान गया यार, पैसो पूरा नहीं लाग देता है। कौनो देखा देखा तो नहीं है, कहीं देख देख ली, क्यों है कि नहीं, क्यों है नहीं। ए, हुआ यार, गांजा लावे, गंजवे आय तो गा यार, फिर हुआ। ले पकड़ू लाल। ला गांजा पुड़िया निकाला। देख ले पहले, ऐसा नहीं मांगा यार, चिल्लाएगी। आराम से जेबी से निकाल, 500 रुपये। पुड़िया उड़िया निकाला। माल हा जेबी में, और चुप्पे निकाला, चुप्पे से लेके निकलू ले यहाँ से। खड़ा ना हो या, बता दीता है। अरे हुआ नहीं है। या है मसे है। अच्छा, ये मन है का? क्या 500 रुपये आवत है? ये एकदम प्योर माल है भाई, चली गया। ए, रुक। हाँ, फिर तू का भा? तू जितना गांजा सूंघा थे ना, उससे ज्यादा हम रुपया सूंघ ली थी। कहाँ रुपया? जल्दी 500 का लाओ, नहीं मारा बड़ा सब वहीं तो। या गांजा वही दहा बस। 500 नहीं दी ना? कहाँ 500 है? नहीं निकले, नहीं निकले। हाँ, डाल जल्दी से, जहाँ निकाले। जल्दी सब निकल रही है पतली गली पकड़ के। और सुना, कल 10,000 रुपया लायक उधारी वाला दे जाए। नहीं, कल आओ तोरे मेहरारू को उठवा लेबे। जा ना मैं जल्दी। चल। चल, अब निकल जा चुप्पे से। यार, माल पेटुआ रखे यार, एक पी ली तो आज पूरा गांव का क्या दस पुरवा हमका लागता है गरियाओ। ये है। अरे, आज पिरथुआ माल नंबर एक के देहा, आज हमका लागता है कि एक बार सब मिला मस्त हो गया भाई करा। हाँ। ले नंबर एक के पिरथुआ माल दे है। आया का? अरे, ये पिरथुआ किया से अब की ले आए, हमका मरबो भल, लेकिन पिरथुआ। काहे भाई? ओके 10,000 रुपया उधार होई गा। तो भाई उधार करे यार, तो तू झेला अब। और प्लस में ब्याजो जोड़त है अब। हाँ, तो तू झेला काहे तो ना पे यहाँ गांजा। और कहत रहा कि कल के कल हमका पैसा लाग देबे। ले मला, मला जल्दी जल्दी, जौन होई देखा चाहिए। मला एमन तनी बचाए ही अगले दिन खातिर। हाँ, रख ले। क्या रख ली ना? अब भाई संझा काम दी फिर। संझवा की अब धनवा पीटे लागब, तैसे लाई लेवा जैसे। हाँ। बेना निकाल दे सब। नाही का बेनो पिया वहाँ का तू? भाई करा? हाँ। बन गा? हाँ, हाँ। ला भरा जल्दी। एमन गुट्टियो उट्टियो डाया नहीं? हाँ, हाँ, गुट्टिया है। हाँ। चला। ले। माचिस मारा। पहले अंडा बीर बाबा के चढ़ाई देब तो। दोहाई हो अंडा बीर बाबा महाराज, जल्दी। क्या है? पिरथू? हाँ भैया। चली पिरथुआ के माल लाया ही। हाँ, मारा, मारा, मारा जल्दी, टाइम नहीं ना, धान पीटे चले का है। कैसा तगड़ा है का मलवा आपकी? कौन तुम बीड़ी नहीं डाया काय मन? नहीं, बीड़ी उड़ी नहीं डाए। तबै तो टाइट बनाइन दे यार। ले, तू माचिस मारा, एक बार हम और ना, देखी। पिया, पिया, सुलगता है, पियता है, सुलगता है, सुलगता है। पिए रहा। माचिस मारा यार, नहीं सुलगत। माचिस मारी? हाँ। मजा आए भाई जरा। हाँ भैया। मजा आए? मजा आई है। तो पिरथुआ माल दे है। लावा। दा, खतम हो गया। का तई भाई करा? हमका लागता है यार, हमरे चढ़ाता है। चढ़ाता है? हाँ यार। आवा चली फिर घरे। हाँ यार, जनाता है हमरे भैया। हमका लागता है यार, हमरे चढ़ाता है। चला, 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 हम पकड़ लेते, चला। चला घरे चला। घरे चली? हाँ, घरे चला। हमका लागत है यार कि हमरे चढ़ाता है। अब हम पकड़े चलते हैं, आओ। यूं तो ले है बाल भाई यार तू। चला। फिर तू? देखा यार। हम पे यही कि तू? अरे तू पे तो ही पकड़े, गिरा गिरा देता हमहू का। हमका लागत है यार, हमरे बहुत चढ़ा जा। काहे तपी लेत है? हाँ यार। अब संजग ना पे हम लोग। कस हो? उठा यार। कहाँ गया? उठा। यही बरे कहे ज्यादा ना पिया तू। हमका लागत है यार, हमरे चढ़ी के ज्यादा। चला।